अरे धन अउ धान से सबके कोठरी भरा रहे, धन अउ धान से सबके कोठरी भरा रहे। विश्वकर्मा भगवान के कृपा बना रहे, विश्वकर्मा भगवान के कृपा बना रहे। खेती बारी दुकान धंधा सब भरा रहे, खेती बारी दुकान सब धंधा भरा रहे। घर खेत खलिहान सब हरा भरा रहे, घर खेत खलिहान हरा भरा रहे। धन अउ धान से सबके कोठरी भरा रहे, धन अउ धान से सबके कोठरी भरा रहे। विश्वकर्मा भगवान के कृपा बना रहे, धन अउ धान से सबके कोठरी भरा रहे। विश्वकर्मा भगवान के कृपा बना रहे। चलो दीदी, चला जाए, हाली हाली ऐसैया सबके दे दीन जाए, नाहीं तो देर होइ जाई। अरे ओ चिंटू के अम्मा, कहाँ गई हो चिंटू के अम्मा? का बाय बहिनी? ओ बहिनी, हमरे घरे विश्वकर्मा भगवान के पूजा है, वही के बलौआ कहे देत है, तनी चली आयो। ठीक है जीजी, आइब, आइब, जरूर आइब हम। अरे जीजी, खीर के भंडारवो होई, गिलास उलास लोटा वोटा लेत आयो जीजी। ठीक है बहिनी, हमरे है, लोटवो है, बाल्टियो है, गिलासवो है, हाँ कुल है, लेत आइब। जर जाए बहिनी, ये कहूँ भगवानवे लेके ना पहुँच जाए। कुछ कहियो है जीजी? अरे नाई बहिनी, काव कहब। अच्छा चलित है बहिनी, आयो जरूर। तनी जाई उधरिया पच्छू टोलवा में सबके बलौआ कहियाई। हाँ, हाँ जीजी, ठीक है फिर। हाँ, चलो उधरिया पच्छू टोलवा में कहि देई चल के, तब फिर तैयारी कीन जाए पूजा पाठ के। हाँ जीजी, फिर चलो। अरे चिंटुआ, अरे ओ पिंटुआ, अरे खरेदुआ मंगरुआ, अरे ए फुलझरिया, दौड़ि आओ रे, दौड़ि आओ। मंगरुआ कहाँ है, मंगरुआ? उ सुखे काका के दुआरे गोली खेलत है। हाँ अम्मा, गोली। अउ भला फुलझरिया कहाँ ही? हम या ही न अम्मा, या। अच्छा, सब जने ध्यान से सुनो, आज बड़की जिज्जी के हियाँ विश्वकर्मा पूजा है, भंडारा है भंडारा, खीर बनत है खीर। तो मम्मी अपनो सबके आइस है? हाँ, हाँ रे मिंटुआ, कुल घर भर के आइस है। हाँ, आज मजा आई खूब। हाँ रे मिंटुआ, खूब मजा आई। चलो सबका एक एक लोटा दे दे और सभे चलो बड़की जिज्जी के हियाँ। खीर पायो तो पहले पी लिहो सब जने, तैके वही मा लेके चले आयो। तौने सवेरे सभे पी पी के स्कूल चले जायो। हाँ मम्मी, खूब मजा आई। हाँ, खूब अघाय अघाय खिरिया पी लिहो सभे। आज खाना वाना ना बनाई जाने हो। चलो घरे सबका लोटा वोटा हेर के दिहा देत है। चलो। जिज्जी, वह देखो चटकीला जिज्जी जात ही, नेवत देउ उन्हू का, और कई जनी खड़ी है हियाँ। जिज्जी, सबका कह देउ बलौआ आइस। हे, हे चटकीला बहिनी हे, कहाँ भागी जात हो? अरे का बाय जिज्जी? आज हमरे घरे विश्वकर्मा भगवान के पूजा है, बहिनी बलौआ आइस कहे देत है, चली आयो सभे। और हे चटकीला जिज्जी, खीर के भंडारा है, गिलास विलास लेत आयो जिज्जी। अच्छा, अच्छा बहिनी, आइब, आइब जरूर आइब बहिनी। अच्छा चलित है बहिनी, आयो जरूर। अच्छा चलो बहिनी, जे जे मिलत जाए उनसे कहत चली। चलो जिज्जी। अरे बहिनी, बहुत दिन से आइस नेवता खाए का नाई मिला रहा, आज तो मजे आइ जाई, खिरिया के भंडारा मिल गवा। बहिनी, खाना वाना ना बनाइब हम, अब हुआं जम के खीर पी लेबे। चलित है बहिनी। ए गंगाराम के अम्मा, गंगाराम के अम्मा। के होए बहिनी? हम होए बहिनी, हम झिनकन के अम्मा। अरे बहिनी, हमरे हियाँ आज विश्वकर्मा भगवान के पूजा है, बहिनी आइस कहे देत है, चली आयो। चली आइब बहिनी, चली आइब। अच्छा चल रे ललकी मझली, चल। बोलो विश्वकर्मा भगवान की जय। आज तो मजा आइ जाई, एक भगोना खीर बना है। का रे मटकी, सबके घरा ऐसैया कहू रहा कि नाई रे? हाँ अम्मा, सबके हियाँ कहे आयन है, ललकी मझली से चाहे पूछ लियो, इनहू तो गई रहा सथवे। हाँ अम्मा, गइन रहा, गइन रहा, सबके हियाँ गइन रहा। अरे बहिनी, पूजवा खतम होए दियो, तब भई सभे अइहैं। पासद वाली है, धुरकुलिया के अम्मा हमें मिली रहा रस्तवा मा, उनसे कहा चलिहौ ना बहिनी पूजवा मा, तो वह कहिन तू चलो बहिनी, अबहीं हुआँ पूजा होत होई, हम अब्बे अइबे प्रसदवा खिरिया खाए। अरे बहिनी, एक भगोना भर के खीर बनवावा है, वही सब ना आई है तो का होई ई सब? अरे अम्मा, तू टेंशन ना लियो, तू अतना काहे परेशान होत हो अम्मा? खिरिया तोहार बची ना, हम सभे हन नाई। अरे अम्मा, पहिले पूजा पाठ करबो कि तुम्हें पहिले खिरिये खिरिया लाग है, के नाई तो? अरे मोटकऊ, करतेउ नाई तू पूजा, और केतना करिहो? अबहीं आरती वारती भबै नाई किहिस, और कहत ही पूजवा होई गवा। कौनो बात नाई रे बहिनी, कइ लियो पहिले पूजवा, फिर वही लागे प्रसाद वरसाद बाँटा जाई। कइ लियो मोटकऊ, आरतियो कइ लियो। बोलो बोलो विश्वकर्मा भगवान की जय। ओम जय श्री विश्वकर्मा, प्रभु जय श्री विश्वकर्मा। ओम जय श्री विश्वकर्मा, प्रभु जय श्री विश्वकर्मा। सकल सृष्टि के कर्ता, सकल सृष्टि के कर्ता, रक्षक श्रुति धर्मा। ओम जय श्री विश्वकर्मा। रक्षक श्रुति धर्मा। ओम जय श्री विश्वकर्मा। ओम जय श्री विश्वकर्मा, प्रभु जय श्री विश्वकर्मा। ओम जय श्री विश्वकर्मा, प्रभु जय श्री विश्वकर्मा। बोलो बोलो विश्वकर्मा भगवान की जय। लाओ बहिनी, अब खिरिया बाँटो। अरे रुक जाओ बूढ़ा, पहिले लड्डुइया खाओ कि पहिले खिरिये? पहिले मेन प्रसाद चरणामृत पियो और लड्डू खाओ, वही लागे सभे खीर पियत जाओ। अच्छा, लाओ लाओ, पहिले लड्डुइये दे दियो। हाँ बहिनी, विश्वकर्मा भगवान के पूजा अब होई गवा, सब कोई आई के भगवान के प्रसाद ले लियो। और भैया बहिनी हमार, हमरे टीम के तरफ से विश्वकर्मा पूजा के बहुत बहुत बधाई। तो भैया बहिनी लोग, अवधी कॉमेडी गोंडा के बोली विश्वकर्मा भगवान पूजा के वीडियो मा आप सब भैया बहिनी लोगन का कस लाग, कमेंट बॉक्स मा कमेंट कई के, कमेंट लिख के जरूर बतावा जाई। हाँ बहिनी, और बगल मा घंटी वाली बटनिया जरूर दबाई दिहो, तौने से हमरे अगले वीडियो के नोटिफिकेशन आप सब भैया बहिनी तक आसानी से पहुँच जाए। सब भैया बहिनी लोग, अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का जे कोई सब्सक्राइब नाहीं किहा हो, सब्सक्राइब कर दियो और लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट लिख के, कमेंट कई के जरूर बतावा जी। सब भैया बहिनी लोगन के हमार नमस्कार। आप लोगन के प्यार मिलत है, स्नेह मिलत है, आशीर्वाद मिलत है और हम भैया बहिनी लोग नवा नवा वीडियो आप लोगन के बीच मा पेश करित है। नमस्कार।